आखिर ये आदमी इस शख्स को क्यों मार रहा है, चलिए देखते हैं। लेकिन उससे पहले, वीडियो में आगे बढ़ने से पहले चैनल को सब्सक्राइब और वीडियो को लाइक कर लीजिए। तो चलिए देखते हैं इनके साथ आखिरी में क्या हुआ। हाँ भैया। हमार तो बियाहवा होइन गवा। हाँ, तोहार तो बियाह होइ गए। तोहरे नाय भय बा। नाहीं, हमार तो ना भय बा। अब चला करिया बाबा से। हाँ। उन्हीं का स्थाने चली, तोहार जौन बा उनसे कुछ आशीर्वाद मांग लाई। नहीं, नहीं भैया, हाँ। मांग लेते, होइ जा बियाहवा। हाँ। चला बाबा जी, जय हो करिया बाबा। हाँ। हाँ भैया, भैया। चला, करिया बाबा से आशीर्वाद ले ला भैया। जय हो करिया बाबा। जय हो करिया बाबा की, जय हो करिया। बाबा का आशीर्वाद ले ली, तबे आशीर्वाद मिले। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। करिया बाबा मनोकामना पूरी कर दे, बियाह हो जाए। अच्छा बाबा। हाँ, ले अब माला पहन ले आ। ठीक है बाबा, जय हो। अब जय हो, जय हो करिया बाबा की, जय हो करिया बाबा की। अरे आशीर्वाद द्या बाबा, एके बहुत दिन होइ गए बियाह ना होत बा, कहियो अब हो जाए इसमें। मंगनी संगनी टूट जाती है। अरे बाबा, एक ठी भय रहा, एक ठी और होइ जा तो ठीक रहा। ले आ। हाँ, बाबा, जय हो। जय हो। हाँ, दे दिया। और दुई बियाह तो न होए। हाँ? इनके दुई बियाह तो ना लिखा बा। हो जाए, बढ़िया बा। अच्छा। हाँ, तो बाबा आशीर्वाद दे दिन। तब अब दुई मेहरारू आए तो। हाँ, तब दुई मेहरारू चाहिए। हाँ, चला। यहाँ के जे तीन तीन मेहरारू आए, तो भला दुई, इनके दुई ठे रहे तो गड़बड़ थोड़ो बा। अरे बाबा, एक ठी गोड़वा मीजे, एक ठी मुड़वा मीजे। हाँ, हाँ। हाँ बाबा, आशीर्वाद दे दे अपना हाथवा उठाई के। दया करें। जय हो, जय हो बाबा। जय करिया बाबा। जय। चला आशीर्वाद पाई गया। हाँ भैया, चला, हाँ। तो बियाह हो ही जाए। हाँ, हाँ। हाँ, ठीक। चला, दू दू, जय हो। दू दू मेहरारू पउबा। हाँ। जय हो, जय हो करिया बाबा की, जय हो। जय हो करिया बाबा, कल्याण करे। जय हो करिया बाबा की। हाँ। इनसे तो आशीर्वाद ले लीन के भैया। हाँ भैया। और कहे हैं दुई मेहरारू पउबा। हाँ, दुई मेहरारू मिल जाए, ठीक है। एक ठौरे झन का। हाँ, दू दू ठीक है। बतावा। हाँ? यहरी घर मा बियाह ठना बा, देखत है? नेवता बाँटे क अलगे कुल परा बा, हैं? हाँ। आ ई रंभौना लइके, हाँ। अब रे बेटउआ कहाँ गायब भय बाटे, हाँ। पता ना है कहाँ गए बाटे, कहाँ काव करत बा, कुछ पता ना है लागत बा। अरे, कई रोज भय? अरे, कम से कम 7-8 दिन होइ गए। हाँ। हाँ, काम भैया सब बिलात बा, यह जान ले। ये सारे कहाँ गए हो? अब कुछ पता ही ना लागत बा, यारी वारी हेरत तो है भैया। अरे, यस कैसे हेरत है? चला कहूँ मठ मंदिरे फेरा, कहूँ तारे कन हुए। तो भैया, हेरेन तो बहुत दूर दूर, लेकिन यही करिया बाबा के मंदिर, हाँ। ना जाए पाए है, हाँ। वहीं का हम तैयार है। तो चला देखी। चला चलबा। जब इतनी बड़ी परेशानी चला चलते भाई, बहुत बढ़िया रहा, बहुत बढ़िया रहा। चला, चला। जात हो सकत है। नहीं, चला। चला, चला। हाँ। बस। हाँ, हाँ, सब एकदम जाना। सब बढ़िया आशीर्वाद। आशीर्वाद बाबा दे दे। हाँ। अब होइ जाए, पक्का बा। हाँ? पक्का बा, होइ जाए, अब दिक्कत ना है ना, कोनो दिक्कत ना है। दोनों जने आवत है। कहाँ रहा भैया? आज 8 दिन से हम हेरत है, कहाँ रहे? अरे, मैं सब गरन मंदिरे पर। अरे, मंदिरे पे कहाँ मंदिरे पे गए रहे आप? कुछ पता तो लागे के चाही। अरे, करिया बाबा के मंदिरे पे गए रहे हैं। हाँ। हाँ। का करे गए रहे करिया बाबा? पकड़ लीन गए अरे, भाई। पूछा जवन बाटे, का करे गए रहे हैं? का सारे ओ भैया, राम भवन है। हाँ। अरे, आवा यार। हाँ भैया, भैया, जय राम। जय राम, जय राम। अरे, कहाँ इतना दिन से गायब है? 8 दिन से तू कहाँ लेके इनका गायब राजू, हमारे सथवन करे है। हो? अब आवत है दोनों जने सथवा खाता, सथवन गए रहे। सथवे ना गए रहे। नहीं, मैं सथवे लेके गए रहे, हम झूठ ना बोले। हाँ भैया, हम हुक मरोबा का यार? नहीं, मैं लेके गए रहे के। अच्छा, ई बतावा। हम साफ साफ बताई दिए थे। हमें हमार कौनो गलती ना है ना। ना, बिल्कुल बताओ। ये हमसे ये कहिन हमार बियाह ना होत बा। हाँ। और ये पुरनिया होई चला है, इतना उम्र होई गई इनके। हाँ। देखा, मुड़े बारो पाकत बा। हाँ, हाँ। पाकत बा। कहिन हमार बियाह ना होत बा। तो हमने कहे, चला जौन बा करिया बाबा मंदिरे पे, वही जे जात ओके बियाह होई जात है। मानती में चला गया। मानती में चला गया, वही आ माला वाला पहिराए के लावत है। बाबा कहिन तोहरे दुई बियाह। अच्छा, ई बतावा तू। हाँ। उ तो मान लिया लड़िका समान बा, और इतना पुरनिया धुरनिया के हिसाब में तोहिन पहुँचत है, और तू साथे लइके उड़ा है, मेहरारू देवावत है, तब अपने ताई साई दे रही तो भैया ना। सात-आठ लड़के इनके हैं। हाँ, हाँ। मेहरारू घरे रोवत झंखत बाटे। ये है दूसर मेहरारू है रे। इनका काव, कौन दशा करी? अरे, हमरा बतिया सुनबा। हाँ। ये हमें अपना करड़ुआ बताए राजू, हम ही ना जानत रहे सात-आठ के धारा है। बस सारे नहीं के। ओ, पहले कहीं लगा। तो जात है, तू ना बस सारे नहीं के। हाँ? बताओ, हम फंसवावे चाहत है। ये नहीं कुल गलती बाटे। हम जैसे कि हम सब एका यूट्यूब पे अपलोड करब, तो का कौनो आपका दिक्कत तो नाहीं ना? नाहीं, नाहीं, कुछ नाहीं दिक्कत। डाल सकी थे यूट्यूब पे? हाँ, बिल्कुल, बिल्कुल। जी।